अरे मोरी मैया रे मैया, ई कवन मरचा आय दादा रे दादा, ई तौ जैसे विदेशी मिर्चा लागत है। ई मिर्चा हम तौ जात रहे हैं जब वैष्णो देवी, तौ खाए रहे हैं। ई हमका लागत बा ललकी भतार काटी के बुढ़वा, अब की पपटहवा इहे मिर्चा बोए बाटे हैया काट। देखत हउ बहिनी लोग, कैसे हरियर हरियर फराया है। दादा रे दादा, इतना दिन तक हमरे नजरिया से बचा कैसे रहि गए? अरे मोरी मैया रे मैया, कैसे हरियर हरियर लटका बा झप्पा झप्पा। ओको बहिनी बचा काहे न रहि जाए हो? अब तक तो हम शादी बियाहे में लपटियान रहे होए, शादी बियाहे में बाझ रहे होए। अब तो भैया ना, अब हम मोल लइके ना खाब मरचा, बिल्कुल ना खाब मोल लइके। अब यहीं से ले ले जाए जाए खाब। आई ललकी भतार काटी, अबहीं परसों पठाए रहे होए कि जा चार ठो मिर्चा लइ आवा। तवन पानी पी लिस भतार काटी, कहिस कि एक्को मिर्चवै नाय बा हो, हमसे झूर मरचा दुइ अंजुरी मांग के लइके गइस, लेकिन एक मरचा हरियर नाय दिए के नाव लिहिस। देखिया, निहायत दलिद्दरिन बाई भतार काटी ललकी, निहायत एकदम। ओकर बस चले न त केहू के हाथे पे एक चुटकी नून न रखे, नून। भतार काटी इतनी दलिद्दरहिन बाटे। आ ई जवन दहिजरा के पुतवा बुढ़वा बा एकर, कबर में लटकाए हैं गोड़ हैया काटो, आ तौने पे एतना मेहनत करत है पतोह के ताइन, अपने कुर्छी के ताइन, केतना टहल कई डारत है। न खाए के सुख जाने दहिजरा के पुतऊ, न पहिने के सुख जाने, न ओढ़ना बिछना के सुख जाने, तौने पे मरा जात है, मरा जात है ई भतार काटी के ताइन। न मेहनत दहिजरा के पुतऊ करत है खेते में, कुल पैसा मोड़वा मोड़िया बैंक में जमा करती है, न सुख से खाए के दिए दुई कवर, न पहिने के दिए, न कपड़ा लत्ता ढंग से ओढ़ना बिछौना दिए, तौने पर मरा जइहें, मरा जइहें वही के पीछे। आई ललचहिया भतार काटी, बहुत हरामिन मेहरारू बाटे। ऐसा मेहरारू खेते में ना चोरी करहिन का चाही, कौनो कौनो पाप दोख नाई मिले ऐसा मेहरारू खेते में चोरी करे से। भतार काटा उड़ावत हैं, फूके फूक, फूके फूक बैठी हैं। आ का कहथिन, कहियो न कहीं भतार काटो ला दुइ ठो मिर्चा दे दी बड़की जिज्जी का, कहियो आलू मांगे पहुंची रही हैं, कहियो दुइ ठो मिर्चा दे दिया, कहियो लहसुन दे दिया, कहियो प्याज दे दिया, कहियो टमाटर दे दिया, कहियो धनिया दे दिया। अब भतार काटा एको दिन ना कहीं, हाँ दीदी ला चार ठो तुहू मिर्चा खाए ला, झोपे झोपे फड़ा बा हरियर। बताओ आज सिवाने के वार हमहू चल पड़े, तब देख लियो नजर पड़ गए, नहीं त कब चट कइ देती, पता ही नहीं चलत भतार काटी ललचहा चोदी। सत्तियार है त खेते सिवाने घूम ली थी, त ऐसे कुल जुगाड़ लगाए रहा करी थी। चार पैसा बचवहिन के चक्कर में रही थी, ये चार पैसा बचाए रही थी, त कौनो न कौनो अर्थे आई जात है। एक जने जवन हमरे वहाँ है, अरे वही निकम्बऊ जवन हमरे हैं, न कौनो काम के न भूत के, दुश्मन अनाज के बना रहत है, पेले मस्त रहत है, चाहे जहाँ जुगाड़ कइके लेके इनका कौनो फर्क थोड़ी नहीं पड़े का है। दहिजरू पूत का, ओनो हमरे जिंदगी में हमार जिंदगी तबाह करे हैं। जब तो हई तूर लेई मिर्चवा, आ एकर बने डारी मिर्चवानी। एकर मिर्चवानी बड़ा नीक लागे, बढ़िया सोझे सोझ लंबा लंबा मरचा बाटे, बढ़िया खड़े खड़ चीर लिए, आ जवाइन, सरसों, धनिया, आ का कहथिन, जवन का कहथिन सौंफ, एका सब बढ़िया से भूंज डारे, आ अमचूर सब पीस के एक्के में, आ बढ़िया सरसों के तड़का लगाए के छौंका मार के धई दिया भैया, खाओ, मजे मजे रहाई है। जान लियो, दाल के साथे खाओ, नाहीं तो मरचा रोटी खाए लियो, नाहीं सब्जी के साथे खाए लियो, अकौड़ी पकौड़ी बनाओ, ओकरे साथे खाए लियो, इहे जान लियो, आनंदे आनंद आई जाए। लेकिन तूर त ली, लेकिन का करी, दुइ सोच में पड़ गा हई। ई जवन बाटे ना, ललकी भतार काटी, हरदम हमका पकड़ते तो रहत है अपने खेते बाटी। आ कहूँ पकड़ लिहिस त कहूँ अकेल पाए के ही हमका खुमुच न डारे। हैं दादा, अबहीं तब की बारी कहे रहे हुए कि तोरे खेते में आज के बाद नाही हलब। आ कहूँ अगर देख लिहिस तब तो हमार बहुत दुर्गति हुई जाई। एक काम करी, सोचत हई दखिनैया के बलाए ली फोन कइके। आ बलाए ली, दुइनो मिली रहब त कौनो दिक्कत नाई रही। अब काव जाई बलावे, आवे जाए में समय बर्बाद होई। ई काम करी, फोनवे कइ दी यहीं से, आ यहीं बलाए ली। Hello, hello, hello. अरे हम मोटका बोलत हई। कवन? कलुआ ते दहिजरा के पुतुआ? अब्बे मार तू का सही हो जा भट्ठा धरू जौन मोबाइल लेके इधर से उधर, उधर से उधर कूदत रहत हिया। हैं? का करता है? गेम खेलता है? पकड़ के आ गयो तार घेचिए दबाए दिया बे। हाँ, लेके जा अपने मम्मी के दे फोनवा उठाए के। आ कह दे बड़की अम्मा फोन करे हैं। हेलो, हेलो। हाँ बड़की जीजी, गोड़ धरत हई। बनी रहा, बनी रहा बहिनी, जिया जागा बनी रहा। देखी नाही, हम कहत हई ना, का करत हईस? कुछु नाही बड़की जीजी, बैठी रहे वहीं। ए देखी नाही, हम कहत हई ना, तंची यही पूरब वाले खेतवा चली आओ, चली आओ, का कहतिन काम है। आओ, आवत हईस तो हमार वही दुआरवा रखा बाटे खांची, उठाए आइस दोनों खचीवा। हाँ। ए पूरब वाले खेतवा मतलब, तू का इशारा में कुछ कहा तो तोरे समझे नाई आवत है। ए ललकी खेतवा में, हाँ। हमार खचबिया लेके चली आइस वही दुआरवा जवन रखा बा, तू ना भुलाइस ना। अच्छा, अच्छा, ठीक है बड़की जीजी, अभी हमार बूढ़ा खा के तब तक बैठा वहीं। ठीक है, जल्दी आओ, दौड़ी रपटी चली आओ। देखा भैया, बाबू, बहिनी लोग, आप सबही से रिक्वेस्ट बाटे कि ललकी भतार काटी के ना बतावत जाया। आप सबके अलावा और केहू जानत नाई बाटे कि हम चोरी करत बाटा। लेकिन का करी, ई जवन हमार पापी पेट है ना, एकरे खातिर हमका चोरी चकारी करे के पड़त, चार पैसा बचावे के चक्कर में। ई पापी पेटवा जवन बाय ना हमरे का, अगर पापी पेटवा ना हुए ना तो केहू से भेंट ना हुए। भैया बाबू लोग, आप सबही से बहुत हाथ जोड़ के रिक्वेस्ट बाटे कि केहू से कहत ना जायो, हमार बड़ा इज्जत बा गौवा में। हाँ, और जनबई करत हवा आप सबही लोग, एक जने जवन हमरे यहाँ निकम्मऊ, एकदम निकम्मा के निकम्मे हैं, चार पैसा कभो नहीं दिए लिया के नाव लेते, तो का करी, चार पैसा बचावे के चक्कर में हमका ई चोरी चंडाली करे के पड़त है। अब तूर लई जाब ललकी खेते में से, कवन हिया गिने बाटे कि का मिर्चा बा कहीं ना, अपन तूर के लइके चली जाबे, जान थोड़ी ना पाए। तो बतावत न जाया भैया बाबू लोग, नहीं तो इज्जतिया सगरो पानी में मिल जाए हमार। हले ले बड़की जिज्जी आपन खांची, आ हमहू आपन लइके चली आयो। हम जान गए जिज्जी कि जैसे देखे ये खेतवा में ना, तैसे हम जान गए तहार जुगड़वा जिज्जी, सब बूझ गए तहार बतिया। अब कुछ बतावे के नाई है बड़की जिज्जी। हले ले आपन पकड़ा खांची, आ हम आपन, आ जल्दी से चलो तूर तार के लइके भाग चली। काहे से ललकी भतार काटी हम आवत रहे तो मिली हमका। अब पूछत रही तो हम कहे बस ये गोबरा फेंक के आवत हई। हाँ, नहीं दादा कौनो वारिस आए जाए ना तो बड़ा ऊ होई जाए। इहे जान ले बड़की जिज्जी, जब से तू हमका ये आइडिया बताए दियो ना, तब से जान ले चार पैसा हमहू मनई होई गए, मनई बड़की जिज्जी। नहीं तो इहे जान ले यही सागे सब्जी हम एकदम बिलाए जात रहे। बुढ़वा बुढ़िया दिए पैसा, लेकिन कौनो बचत नाई रहा एक्को कौड़ी इधर से उधर। इहे जान ले सब यही सागे सब्जी नूने मिर्च हमार खर्च होई जात रहा। लेकिन जब से ये आइडिया तू बताऊ हमका बड़की जिज्जी, तब से जान ले चार पैसा हमहू मनई होई गए। कवन ही हमार बुढ़िया बुढ़वा देखत है कि हम लाली लिपस्टिक लगावत है कि साग सब्जी लावत है। जब पूछत हिन तो हमहू बताई दी कि हाँ बाजारे से लेके आए, हिसाब लेथिन तो हिसाब दे दी थी, और जवन पैसा बचा कुचा रहा था ओकर लाली लिपस्टिक हम अपन खरीद ली थी। नहीं तो इहे जान ले बड़की जिज्जी सनियार से बनन्नी अस हमार मुँह रहा है, लेकिन आजकल हमारा चांदी अस चमकत है। जिज्जी ले, ले जिज्जी जल्दी चला, तू ले अपन खचवा पकड़ा, हम अपन अब भर के लेके चली, नहीं कौनो वारिस अगर आए ललकी ना तो बड़ा ऊ होई जाए। कहत हईस ललकी, ललकी कहाँ मिली रही तोका ललकी? अरे दादा हो, कहाँ ओका सपना देख ली से। बड़की जिज्जी अतना नहीं डरा, अतना न डरा जिज्जी, ललका अपने घर के वरिया जाती हिया नहीं आवत रही है। ए बहिनी, हम कब्बो केहू के बुरा नाई चाहे भला सेवाए, जानती है? आ तो का बताए दिहो, चार पैसा तोहार बच जाए, चार पैसा हमार बच जाई, आ दोनों जनी गोइया बन के काम करा जाई, त कब्बो कौनो दिक्कत नाही होए। ए जिज्जी, इतना मिर्चवा तूर तो लई गया अपने सान, लेकिन करा का जाए यही मिर्चवा का बड़की जिज्जी? का करबू का? अरे बहिनी, अरे तना मरचवा लइके जात यहाँ, पीसे कतना लागत है? नमुअनम पीस डारू हरियर हरियर मिर्चा, चटनी बना के एक कटोरा धई लिहू मरचा के, दाली में कतना कतना मरचा पड़त है, सागे में कतना कतना मरचा पड़त है, मरचवानी बनवाए लिहू, आ पकौड़ी बनाए लिहू, अतना गजब का लागत एकर पकौड़ी की पूछो ना। आ बनाए लिहू मरचवानी, का कहथिन बढ़िया, केतना नीक के नबुआ लई आए, उहे नबुआ गारि के बढ़िया वही बनाए डारू, इतना चटपट चटपट की जीभ चटकार मार दिया। इहे जान ले इतना नीक लागत है। आ कहियो पकौड़ी न बनाए खाए हो तो पकौड़ी बनाए खाओ, देखो केतना गजब का लागत है मरचा के पकौड़ी खाए के, देखो आ केतना नीक लागत है। हमार तो का कहथिन दुइ तीन मिर्चा हम दलिए के साथे खाए ली थी, एक कटोरा चटनी पीस के धई दे, चटनी भात खाए ले यह दिन में, केतना नीक लागत है। हमार तो एक हफ्ता के नाई बाटे, सब एक हफ्ता में खाए पी के साइड हो जाए, हमका तो लागत फिर आवे के पड़े हमका। अब तो पूछत हा कि का करबू मरचवा बड़की जिज्जी इतना। अब बनाए डारू मरचवानी भर के धई दू, सालों साल चले, बढ़िया चटकार चटकार खाई, गर्मी भय का, ठंडी भय का, बरसात भय, कुल मौसम में नीक लागत है। हाँ जिज्जी, हमहू सोचते रहे हैं कि मरचवनिया बनावे का, तब को हम सोचन देखी जिज्जी का का बनाई है, त न होए जिज्जी ना, त सथवे बनाए लिया जाए मरचवनिया, हैं, सथवे खावा जाई, बढ़िया सथवे रख दिया जाए बना के, कतना नीक जैसे जैसे बनाओ जिज्जी, हमहू बताए दू, हमहू बनाए डारब, हमका बनावे आवत नहीं जिज्जी। ये दखिनैया भतार काटी, अबहिन बतकही ना कर, अबहिन चल का कहथिन जल्दी, आ नाही त कौनो वारिस अगर आए गे ललकी ना, त फिर त होई बीतिस। काहे से कहत है इस घर गया, लेकिन कवन पता सूंघत सूंघत तू खेतवे पहुँच जाए, ओकर कौनो भरोसा नाही रहत है। कवन आई रे हमरे खेतवा में गुदुर बुदुर करत बाय? कब से खुरुर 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 खेतवा में हुआत बाय। कवन आई रे? रहि जा, आई थई, कौनो बोलत नाही बाटी। रहि जा, रहि जा, आवत हई। करिया दखिनैया भतार काटी, तै तब कहिस ललकी घरा बाटे, ई खेतवा में कैसे आए गईस रे? दादा, तोहका ते अपने ग्रुप में शामिल करे लायक नाई है। तू तो सकतम पकड़ाई दिया थियू, तू का नाई शामिल करे लायक है दादा रे दादा। अब का हुए, कौनी मेर ते ताड़े रही से उ घरा रही तो खेतवा में आके पहुँच गईस। अरे चुप करबू बड़की जिज्जी, आवे दियो, आवे दियो, अब यही खेतवा में धइ के ताड़ के लथियर दिया जाए, का कइ पइहैं। अह देखा, इनके देखा भतार काटा लोगन का, इनके देखा मोटका के, भैंसिया का, अह देखा दखिनहा का। तोहरे लोगन का भतार काटा लोगे हो, तोहरे सन का हमरे खेतवा सत्यानाश करे के मिला है, और केहू खेतवा नाई सत्यानाश करे के मिला है। हम समझ गए, तू हो दखिनहा, तू तो जात रहो गोबर पाथै, गोबर फेंके जात है जिज्जी, तवन हमरे खेतवा हम समझ गए हैं, समझ गए हम। यही मोटकी भैंसिया के साथे रह रह के तहूँ परक गए है चोरी करे का। चट्टिनिए, ए चट्टिनिए, ई कौनो नीक आदत नाई है, दूसरे खेत बर्बाद करे, चोरी कइ के, चोरी चकारी करे। अब बहुत होइ गवा, बहुत होइ गवा, बहुत सत्यानाश कइलू, अब चुप नाई बैठब हम। बना, अब पकड़ पकड़ के वह झोंटवा नचाए नचाए के मारब तोरे सन के, खुमच खुमच के भतार काटा लोगे, तोरे सन के पेट में कीड़ा पड़ी जाए, रोग रिबुआद पकड़ लिए, हैं? भतार काटा लोगे, हैजा माई पकड़ लिए, तोरे सन भगवती माई लूट के लेके चली जाए, तोरे सन का ढीना में आग लाग रहा था एकदम, चट्टिना चोदो, भतारी काटा नहीं के। तावा ले, मर्द तोहार कमात है, जाए के बम्बई कमात है, आ हियाँ नेता बने तोहार मर्द, बना नेता फिरत रहत है गाँव में, तोरे सन के रुपया पैसा में आग लग गए बाटे कि हरियर मरचा नाई खरीद के खाए पाउतू, आ ना खाए पाउतू ना खाओ, चोरी चकारी काव करत है दूसरे खेते में, भतार काटा लोगे, बीमारी पकड़ लिए तोरे सन के रोगिया आई जा, दूसरे खेत खलिहान फूंकत लपिया रहत चट्टिनिया, हैं? बड़की जिज्जी, का कहत हो बड़की जिज्जी? इनके भतार काटक बहुत गारी आवे लाग बा, बहुत गारी आवे लाग है। कहत ही पकड़ के ऐंठ दी, ऐंठ दी, बहुत बोले लागे हैं भतार काटो नहीं के, बहुत ज्यादा बोले लाग है। अपना जैसा लागत है, बहुत करतब होई गए बा इनके अंदर। वही बुढ़वा के करे कमाही पे ऐश करती हैं, उड़ावती हैं, रुपया के रुपया जमा करता है। ये बहुत गरियावे लागे हैं भतार काटो। बताओ का तो दीदी, बस तोरे कहाँ दिया रहे है बड़की जिज्जी, अब वही धई के ऐंठ दी ना, इनके बोलती बंद हो जाए। काय भतार काटा लोगे, तोरे सन गुगु गुगु करे हा, हैं? मने मन में गुनगुनात हा। का भाई? बताओ तो। तोरे सन का ज्यादा चर्बी चढ़ गया है, दूसरे खेत में चोरी चकारी करे का। रुक जा, तोरे सन को बड़ा ब्यूर ब्यूर के मारी ना, त सही हो जा, जाबा तोरे सन। ए ललकी भतार काटी, तेर ज्यादा मुंह खुल गए है, हैं? आ ते हमरे लगा आ, बताई त तुअर, आ। आवत है मटकना भैंसियो गदैयो का, तुका हम डराए जाबे, तुका डराए ना जाबे। मार बड़की जिज्जी, मार इनका हजक के।